हेलो बिटिया, तू ना सरसों ओरसों भा बाटे, ले जा तू। हाँ, सरसइया ढेर भा बाटे भाई, गोहूँ ओहूँ त नाई कटा बाटे, सरसइया कटा बाटे। दे तू सरसइया, लेहे जाइत नैहरे दुई बोरा। अरे राम रे, नैहरे लेहे जाई? बोलावत है बिटिया के, हमार बिटिया आवत पिटाई देत है, कुटाई देत है, कुल कई देत है। मोबाइल, दिन भर तू बिटिया से बतियात हो। बतलाब ना बिटिया से। कहत ही जात ही नैहरे, अम्मा हमार फोन करे रहीन। ना, अम्मा फोन किहे रहीन, का कहत रहीन कि आवा, केहू बा नाई कटवाए, और दू दू मोबाइल चलावत हू अम्मा। का, और का? दू दू ठे, तीन तीन। हमरे एक ठे नाई जुहात, तू डब्बा वाली लेहउ बड़किउ। तब का, बड़किउ लेहे रहब, डब्बा वाली लेहे रहब, का करब, लेब ना। तब बतावा। तू दे देबो, हमार बिटिया देहे बा, तू नाई देहे हऊ। चला लेहे रहा, बिटिया के कुल देता हूँ, देहे बा त का भा? बेटवा देहे बा, बिटिया देहे बा। कहत हई, महतरी आज फोन कर रही, कहत चली आवा, ई कटाई उटाई ले, केहू बा नाई, भइयो बम्बई बा। कैसन महतरिया किहे रही? त चली जाई। कब बदे जातू काहे न? चली जाबू। यहीं रहबू त बनवै के परे, खियावै के परे, नवरातर हम भूखी रहत हई। अब आवत है नवरातर, बनवै खियावै के, के बनाए खियाए? बनाई खाई लेहू। बनाई खाई लेहू। जैसे मुँहा चलावत हो, वैसे हथवा गोड़वा चलाऊ। दिन भर, हेलो बिटिया, और तू चार बोरा गेहूं भावा। तब का, भात बटबै की है, देब ना बिटियन के। बिटियन के बोलाइल बनवै खियावै तब। हाँ, यही बनाई कि यही काहे के तू केथा बदे बाटू। जा नैहरे जा, चली जा। अब त ना जाबै। नाही जा। अब चली जाबै त सरसौ फरसौ भावा, ढकेल देबू बिटियन के। देब, ढकेल के देबै। कैसे हम यहीं रहब त तोहे देई न देब। अब बोलाए है फोनवा कई के ना, देखी तू का करथू, देब है यही बिटियन के। कैसे देखत रह। तोहरी के नाई महतारी हमई से नसीब में होतिन ना, त केतना मजा आवत। हाँ, मजा एके हमार महतारी बा, कौनो चीज मांगब ओकरे जरई रहे। नूनौ न उ कहत। और तू घर लुटावत हो। हाँ, नूनौ ना आटत महतारी। हमार पतोहू के 2 तोला क हार बनवाए से। और तू बनवाए दे हमई। अरे राम, पतोहू के 2 तोला के बनवाए दे, पतोहन का लायक होए। लायक होए, तू लायक बाटू, हरदम लड़त रहबू, हरदम आए पे। तोहे रोज घिउ नाई नाई देत ही, ना लायक हई। अरे राम रे, मार घिए खियावत हऊ, घिए का देहिए हऊ, जानू। दुबरान जात ही और तू मोटान जात हू। हम मोटान तू जात हई। बिटियन तोहार त घर बिगाड़े हईन हमार। हाँ, बिटियन। चढ़ाए रही। मम्मी कुछ करत ना छोटकी। अरे राम, उन्हने चढ़ाए तू बौरान हऊ। हाँ, बौरान न रहब तब का, बिटिया हमार बहुत करत ही। बहुत करत ही। जितना बिटिया हमार कई बिये दुही धरे हो तू, बिटिया नहीं करती। काहे की ही करती, काहे की ही रहती बिटिया। बड़ी नगद नगद है इनकी। अरे राम। कुल मिली आई ही, 18 गदेला ले आई ही। और कुल मिला इतना इतना खाई ही हमरे घरे का। मारा तही नाश कर देते। तोहरे तो बटबन के है, 18 ठी लड़किया, उन्हन का का नियर आवत। इहे तो तू तानवा ही मारत हो। होवाई ले, होवाई ले। होवाई ले। तोहार बेटउए लायक होत, होवाई न ले। हाँ, बेटउए उ तो दूसर सवत पटाए बहरे रहत है। पटाए रही। कही थे तब भैया का ठी और कही ले रही। कुछ नगद सहूर बतौतू त आज तोहऊ नात नतेरुओ खेलौतू। तोहार चाल सहूर नाई ने। हमार चाल सहूर खेलावे लाए। नगद होई सकत है करतबो न। तोहार बहुत बा, मनाई ले रच के। उहे बिटियन का 18 ठन खेलौतू का? हाँ, बेटउअन के मनाई ले। मनाइल, काऊ मनाई? जब तू काली माई खिए जाए जाए मोहनी दे हऊ। ऐसे ही देहे रहा। देहे रहा तब। अबे काली माई कजनी क्या? हमें लगा दू तीन पतोह और अनबू। हाँ, हाँ, ऐसे ही है। हमसे त घात नाई हऊ। ना घावे। कन्नी काऊ करी। कतौ से आई थे ना, एक लोटा पानी हुकड़ के दे, न बनवे, न खियावे, न कुछ करे। तो चला तोहई बहुत मानब। तोहार सहूर बा पानी दे ले? हाँ, हमार सहूर दुई आँख करबू, उही छोटकी पतोहू के ढेर मनबू, बड़की के ढेर मनबू, और हमई मनबई नाई करतू। ऐसे ही मानब, ऐसे ही कहू। उन्हन लायक उन्हन के लड़कियन के तू कुल करबू। हाँ। हमार त लड़के नाई हन, का करबू? त मीजत है, दबावत है लड़कन के। तोहऊ होवावे, तोहऊ होवाई ले, तोहरो के मीजी दबाई न त कहे। इहिक त ताना ही मारत हो। होवावे। होई जइही ना, तब देखब। हाँ, देखाए, देखब न का। तोहरो गदौरी में बार जाम जाए। हाँ, हमरो गदौरी में बार जाम जाए। जब होई जाए ना, तब ऐंठ के चला बेहरई से। हाँ, चलू। उही त तू ताना ही मारत हऊ। चलू ऐंठ के। हमार होई जाए त तू ना पूछबू, नून ना नौबू। हाँ, उन्हन का त नकुरा चुए कहबू, घिउ चुअता। नकुरा चुए, ओथा चुए, त हम फेंक देब। हाँ। नात नतेरुआ ना केहू फेंके। होवाई ले कखी। ओइसे कहीं मछरी बनाए हऊ, बर्तन ना धोबई। और बिटियन आ जाई त मछरी धोए धोए खियई ले। धोए धोए, काट काट। तब? पियासी मछरी काट काट खियाई। ओका बिना बड़ी हो जाबू। और जब हम कहब त नाही। हम गुरमुख भई है, कुछ न करब। और बिटिया नहीं, नात नतरुआ इनकर बिटियन का आई जाई, तब देखा, हाँ, कुलिन। मछरी के मूड़ी रेतई लगी तब का, कुलिन के मानी थे, कुलिन के खियाई थे, बनाई बनाई खियाई। तो तू कहा चाहे नाई, हम तो चली ही जाब। बोलाए लेबै, चली जाब। हाँ, जा बोलाए ले। हाँ, अब अउबो न करब। नहीं, अब दूसरे के जाब, के पूछे तो हाँ। के पूछे? हाँ, तो इहे तो काहे दूसरे के जाबै? हाँ, काहे के कहत कहो जब बियाह के यहीं आई है तो काहे दूसरे के जाब? तो कुल कहत। कहे नैहरे जाबै? नैहरे जाबै। कहू जाब, दुइ चार महीना रहब वहीं। काऊ आई? जब भतार आए तब आऊ। हाँ। जब उ बहरे बहरे रहता, हमहू बहरे रहब। हाँ, जा। जा बहरे रह। जा तब तो और हमार लहि जाए। भतारे का त ऐंठे आवा लहि जाए। हाँ, औरो कुल कमाई ऐंठे हऊ। औरो बिटियन के बोलाई के यहीं अपन छटवाउब, कुटवाउब, दवाउब, मिजवाउब, अपन कुल करवाउब, बिटियन के उठाई उठाई अपन घरे के उर्दी जंगेले में नावा। हाँ, देबै। उहीं जाऊ बुढ़ाई दाई। हाँ, उहीं जाबै। देखब ना। हाँ, उहीं जाबै। देखित के पूछत तो। हाँ, देखा के पूछत। जब नैहरे जाए के होत है, ये कि चाहिन फानत हूँ। जा नैहरे। नैहर, नैहर मोर, जिनका नैहर मोर देखा बा, तोर नौसई गदहा बान्हा बा। हाँ, नैहरे बदे बहुत फूलत है। एक्को महीना, एक्को पनरहिया नाई टिकटत है नैहरे। नैहरे बदे फूली रहत। आई पूछत होतेन भाई बाप त और फूलती। माई बाप, भाई भौजाई। उही तो तनवई मारत हूँ। हाँ, भाई भौजाई पूछत। के बा जौन पूछे, सब तो हमरे बहरे रहत है। हाँ, बहरे रहत। बुढ़ाई दाई ताना मारत हूँ, लजातू नाई। पतोहू के इतना ताना मारत हूँ। ताना मारे।